भूस बियच झुलनी लई द बलम, भूस बियच झुलनी लई द बलम। ए, सुना, भूसा बिक जान ला, सबेरे से किसानन के खेते खेते टहरत टहरत थक गए, लेकिन एक्को किसान भूसा अपन बेचे खातिर तैयार नहीं बाटे। लेकिन कान खोल के सुन ला, ये गांव भरे में अब चलती हलै और सारा जितना किसान है, सबका चूतिया बना बना के सब भूसा खरीद ले क्या, तब अपने सब करोड़पति बना जाए। हाँ, सही कहत हा दलाल साहब। ये दलाल ना कहो पगली, मैनेजर कहो, किसान यूनियन के मैनेजर। तबे अपन किसान हमका भूसा दइहें सरकारी आदमी जान के। अगर जनिहें दलाल है ना, एक भूसा ना दइहें, लात मार के भगा दइहें अपने सबका। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। और कान खोल के सुना, जितना गांव भर के महिलाएं हैं, उनके लगे हम जाब भूसा खरीदे, और जितना ये मनसेधुए हैं सारे ना बौड़मी, इनके लगे तू जाओ चूतिया बना के भूसा सब खरीद लो। ठीक है? ठीक है। और 10 कुंटल रहे, 3 कुंटल बताओ, और 10,000 के भूसा कहिए तो 3,000 रुपया बताओ, ठीक है? हाँ, ठीक है, चल। आओ चला जा, देखा भूसा पता कीन जाए, केहू बेचत है कि ना। दू ठी नान नान गेदहरा दिखात है, इनसे चला पूछा जाए भूसा ऊसा केहू बेचत है इनके घर में कि नहीं। हाँ, चला पूछा। आओ चला पूछ लीन जाए। ए बेटा, तोरे यहाँ केहू भूसा बेचत है? हाँ, हमार बाबा भूसा बेचत है। कहाँ बाटे? हाँ, हमार बाबा बाटेन खेतवा में, जा भूसा खरीद ले। अरे बुढ़वा भूसा बेचत है, एक काम करा, ओका जा तू बढ़िया से फुसलाए, उल्लू बना के पूरा भूसा ओके खरीद ला। अगर 10 कुंटल बताए ना, 3 कुंटल बताओ ओका, ठीक है? और कम रेट में खरीद लू, और जब पूछे कहाँ से आया ना, बता दू सरकारी किसान यूनियन से, तब फुसला के बेच लू। और जैसे डील डन होए, उसे हमका तुरंत बताओ फोन करके, ठीक है? ठीक है, ठीक है। हम जाते तब तक देखी थी गाँव में अगर कोनो मेहरारू भूसा बेचत होए, तो हम खरीद लेबे। आज के काम अपने सबके होइए, ठीक है? चला। हाँ, ठीक। बताओ, आए, कैसे होए? अरे भैया, का तई भूसा ऊसा बेचत हा? किसान यूनियन से खरीदे आए। चला जा सारे, नहीं चप्पल वाला पचासन चप्पल मारब। तू हम भूसा बेचे वाला दिखात ही साले, यूनियन पूनियन का बतावता रे दलाल साले, भाग। ए सुना, भूसा बिक जइहैं, बैल काव खइहैं, भूसा बिक जइहैं। तो हम का करी? भूसा बिक जइहैं। दादाजी प्रणाम, सुनिन भूसा बेचत है। प्रणाम, प्रणाम। हाँ बच्ची, भूसो त आपन बेचत ही वैसे, लेकिन तू के हो? हम दादा किसान यूनियन के सरकारी कर्मचारी है, तोहार भूसा एकदम सही दाम में बिकवा देबे। अच्छा, हाँ, 15 कुंटल भूसा है, 27,000 के बेचब। देखा दादा, 15 कुंटल तोहार भूसा है, 27,000 तो ना है, लेकिन सरकारी रेट के हिसाब से 2,000 में बिकवा दे। का? 2,000 रुपया? पगलाई गया का तोहरे सब? 2,000 रुपया में 15 कुंटल भूसा बेचब? बाबू, इनके सबके हाथे भूसा बेचे ना, ये सब बहुत बड़ी दलाल हैं, तोका उल्लू बनाए आई हैं। सही कहता बेटवा। बाबू, हमहू कुछ ऐसा लागत है। हाँ नाती, तू सही कहत क्या? देखा दादा, हम उल्लू उल्लू बनाए ना आए ही, सरकार के तरफ से किसान के भूसा लिए आए ही, तोहार बात यह है, चला 200 और बढ़ा देते ही, 2200 दे दे। इतना सस्ता भूसा हम आपन न बेच पउबे। देखा दादा, जौन पावत हा वही में दे दा, नाहीं त मौसम देखत हा कितना खराब है, आंधी आए उड़ जाए, पानी बरसे सड़ जाए, कुछ न पउबा, का मतलब है? हाँ, हाँ, ठीक है, चाहे आंधी में उड़ जाए और चाहे पानी में सड़ जाए, ओसे तोसे ना मतलब है। हमार भूसा है ना, तो काहे परेशान है इतना तू? बाबू हो, ये हमें सरकारी कर्मचारी कम और दलाल ज्यादा लागत है। सही कहता बेटा, हमहू के लागत ऐसे ना। आज बुढ़ऊ बिना मुर्गा बनाए जाब हम। जा तू जा, हियाँ से हम भूसा ऊसा अपन न बेचब, जा। अरे दादा, हमार पूरी बतिया सुन ल्या। अब का सुनी? देखा दादा, सरकारी कर्मचारी खाते भूसा बेचबा ना, तुहें बहुत लाभ मिले। गेहूं के समय में गेहूं के सब्सिडी, धान के समय में धान के सब्सिडी, बहुत लाभ मिले तुहें दादा। अबे आए कौनो दलाल, 100-200 रुपया ज्यादा दे के तोहार भूसा लेके चला जाए, कुछ लाभ न पउबा। हमरे सबका देबा त बहुत लाभ पउबा दादा। हाँ बाबू, बतिया सही कहत ही। बेच दीन जाए फिर। हाँ, बेचिन दे। ताकि नुकसान न हो ज्यादा ना। हाँ। आवा अधिकारी साहब, देख लें भुसवा मा कैसे ना आवे। हाँ दादा, चली देख ली, अगर तोरे भुसवा क्वालिटी अच्छी होए, 200-400 रुपया और बढ़ा देबे। आवा। दादा, भूसा तोहार एक नंबर के है, जान ला गोल्डन भूसा आई। अरे का बताई अधिकारी साहब, बहुत ज्यादा मेहनत के, खून पसीना एक करके आपन पूरी फसल तैयार करे रहे, यही के तहत गोल्डन भूसा पैदा भा बाटे। चला, यही बात पे हम 300 रुपया और बढ़ा देते हैं, टोटल तोहार 2500 रुपया हो गया है। हम अपने मैनेजर साहब से 2500 रुपया लेके आवत है यहाँ दादा। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, नमस्ते, नमस्ते। अब 10 मिनट में आवत ही पैसा लेके, ठीक? नमस्ते, नमस्ते। जल्दी अइहें आप, आए। हम वहीं रहब, जहाँ हमार गोरू बछरू बांधा जात, वहीं रहब। ठीक है, ठीक है, जा। धर, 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 धर। सारे ने कुकुरो है और परेशान करे रहत है। आखिरकार अपने जाल में बुढ़वा के फंसाए लिहिन। चली मैनेजर साहब के लगे फोन मिलाई, पैसा लाके का दी बुढ़वा का। देखत हा, तू एको कस्टमर ना फंसा पाया। हम एक एक कस्टमर के लगे गए, फंस गए। 2500 में 15 कुंटल भूसा मिल गया। बात तो एक नंबर के कहती है। हम एक कस्टमर से खाली भूसा पूछ ले, "भैया बेचत है ना?" सार कहता, "मारा पचासन चप्पल।" साला खदेलिस मारे खातिर। लेकिन कोनो बात है ना, अपन सबके काम होई है ना। ले पैसा पकड़ा। हाँ, दे जल्दी। ओका बुढ़वा कह दू, तोहार भूसा बिक गा और 2500 रुपये का दे के आओ तुरंत। ले पकड़ा पैसा, जल्दी जा दे के आवा। हाँ, जाई ओका पैसा दी, जाई कोनो दूसर मुर्गा फंसाई। हाँ, ये टेक्निक सही, जा जल्दी जा। चुटकी में तोहार पैसा मैनेजर से निकलवा दे। ले 2500 रुपये पकड़ा अपन। अरे वाह, ले अपन मेहनताना 100 रुपया हमरे तरफ से आप रख। अरे ले ले। रहा जा। अरे ले ले। अच्छा, इतना कहा धार ला रख लेते। और सुना दादा, आज शाम ले ना तोहार सारा भूसा चला जाए। ठीक है, ठीक है। बाबू, 100 रुपया दा, जलेबी खावे। एक घंटा मारो ना, पढ़े लिखे के अच्छा ना, जलेबी खाए, जलेबी टाइम हुआ है हराम से, भाग। देख ला भैया, भूसा एक नंबर के, किसान के देसी खाद से उपजावा भूसा है। देसी खाद के ना अटे, जान ला, वही खेते में बहुत मनई हगे होइए, तब एस भूसा भा, ना त एस भूसा ना होत। देखे एक एक जगह ना ऐसे सोना चमकत भूसवा, ई तो सार जैसे माटी चमकत। इतना हमरे भूसो के बेइज्जती न करा, एक नंबर के जैसे चानी चमकत है भूसा, तुहे ना लेके त इतना भूसा के हमरे बेइज्जती न करा। भैया, तुहे पसंद आए भूसो के ना, देख लगता है। देखा भैया, जितना बड़प्पन करता वस तो भूसा ना ना, लेकिन अब हमरे इतना जानवर तो हइये यहाँ, लेके तो पड़बे करे भूसा। सही रेट लगाओ, बताओ, तुरंत लइ ली हम। अरे तो लइ ला भैया, के मना करता है? जब तू जानवर रखे तो भूसा जरूरी है, लइ जा। 15 कुंटल भूसा है, 17,000 रुपया दे दे, तू लइ जा, तुरंत उठा लइ जा शाम तक। 15 कुंटल भूसा थोड़ो है, ज्यादा से ज्यादा 2-2.5 कुंटल होए बस। कहाँ दिमाग खराब है? यही चप्पल वाला मारा पचासन चप्पल तो तुम्हें दिखाए 15 कुंटल भूसा आग ना आवे ना, अपन उतना 15 ना, तू 17 बतौते है का? भैया तू देख ले, तुम्हें पसंद हो तो बतावा। देखा भैया, बुरा तो ना माना, वैसे जौन कहत हा भैया सही कहत हा, 15 कुंटल तो ना है ना, लेकिन लेक तो हइये है, जौन कहबा तौने सही है। बतावा, रेट बतावा, लइ ली। अरे भैया बताएन तो यार, 17,000 दे दे, उठा लइया सारा भूसा। अरे कुछ कमो कइला, अब एक्के रेटो जौन बताया वही पे तू रुकी गा है एकदम। अरे भैया एकदम भूसवा जान ला, हीरा है, हीरा। लइया बा गोरुअन खउबे ना, बड़ी चाहूत से खइहें। हाँ, ई हीरा अटे, जौन असली हीरा होत है, उ भूसा अटे। जब ई हीरा अटे, त बेचा 17-18 करोड़ के। दिमाग खराब है यार, एक ही ग्राहक फंसा था, वो हम तो नौटंकी चापे पड़ा है। कम से कम भूसवा बिकता, बिक जाए दे हमारे। अरे यार भैया, आपस में लड़ाई जिन करा, ठीक है, जौन कुछ है हम लइ लेते भूसा बस। लइ लेता, फिर हमारा पेमेंट करा, हम जाई अपने रास्ते, तू भूसा लेके जा अपने रास्ते। हाँ, बात मान जाई, एरिया के अटे दलाल, ई भूसा कौनो लायक ना ना, चला तोका 1500-1600 में ना, जौन भूसा देवाई ना, कम से कम रहे 20 कुंटल। ले ना। मतलब हमका चूतिया समझा, तोहरे नेक भूसा है, हम औरो कतो लइ लेबा। हाँ, जा, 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 जहाँ पाया भूसा लइ ले, पूरे एरिया भरे में ढूंढबे ना, भूसा कहूँ न पउबे, काहे से पूरे एरिया के भूसा हमरे कंट्रोल में बा। जा, लौट के फिर हमरे लगाउबे। यार, तू भुसवा आज हमका देवा पउबा कि नाहीं? चला भाई, तो एक्के एरिया, एरिया, अपन बहुत एरिया है, चला। यार, लागत है तोरे चक्कर में हमार गोरू भूखे मर जइहें, भूसा उसा कतौ देवा ना पउबा अब तू। अरे यार, तू परेशान ना हुआ। चुप साले। परेशान, परेशान ना, देर से परेशान ही बतावत हा। अब हो भूसा देवा पाई ना तू है। अरे भैया, आप आ गया, भूसा चला दे दा, हम वही ले पाए। अरे भैया, वो तो भूसा बिक गया, तुम्हें 17,000 कहत रहे ना, 22,000 रुपये को का बेचे ही, जान ला हीरा भूसा रहा, एक भूसा और आ, ले तो चला देवा दी। ये एरिया में खाली मैं भूसा देवा पाऊँ, और केहू ना है कि सबके चक्कर में ना परेशान हो। चला हमें देवावत। अरे हम कहा कहीं जाना, उसे बड़ा दलाल कहूँ पउबे नहीं करबा। अबे चाप दे तोहरे। अरे साले। यार भूसा उसा ना देखे, चल तू पकड़ा पैसा। परेशान कर दी थी साला। अरे भैया तू पैसा बाद में दे, चल के पहले भूसवा देख ले, तुम्हें अच्छा लागे तबे तू ले आए। आवा। ढेर भूसा उसा दिखावे चक्कर में परेशान न हुआ, हम चलते देख लिए, बाकी ले तू पकड़ा पैसा। अरे नाहीं भैया, अइसी बात ना, जो हमका दलाल दलाल कह के बदनाम करत रहे, करे ता तुम्हें कहा था हम। तू पैसा पकड़ा, बताई। कितना है? अरे सीधा पूरा 22,000 है। 22,000 है? अरे तब की तुम्हें 20 कुंटल भूसवो देते, आओ देखा, एकदम जैसे हीरा चमकत आई हो। देख ला भैया, भूसा तोरे सामने है, एक नंबर के क्वालिटी वाला भूसा है। ये एक नंबर क्या, माना चाहे ना माना, वह वाले भूसा से लाख गुना भूसा अच्छा है। अरे भैया, वो तो मनइन के परे, जान ला, तोहरे गोरू किस्मत बहुत अच्छी रही, जान ला, एकदम गोल्डन भूसा अबकी तुम्हें मिला पाए ना। हाँ, हाँ। एक शाम तक एक काम करे, भरा के लेके चला जाए, नहीं लील गावे का मरे उड़ा डले सारा भूसा। ना, हम शाम तक ढोए डाउब। 20 कुंटल है टोटल। ठीक। चला ठीक है, फिर हम चलते हैं। ठीक। निकल लदा ले गया। भूसा बेच झुलनी लई द बलम, भूसा बेच झुलनी लई द बलम। हमरे कैलकुलेटर के हिसाब से 30-40 लाख रुपया के फायदा होइ गया बा। अब ये एक कट्टा और भूसा खरीद के बेच दी तो जान ला ये साल के माँ मुनाफे मुनाफा तैयार है। चली देखी मालकिन से भूसवा बेचिए कि ना, ना बेचिए तब वो बेवकूफ बना के खरीद तो लेबे करब हम। कहो हे भौजी, भूसवा बेचबू आपन? बेचब तो हइये, खरीद पउबा? अरे खरीदे का दिया भौजी, भूसा के छोड़ा ता लड़को बच्चों खरीद ली। ही, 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 दुई तमाचा मार जाके लैट्रिन में गिरबा। हम तोका मजाक करके ताई दिखाते ही। अरे नहीं भौजी, गलती हुई है। ई भूसवा सही से बताओ, बेचबू कि नहीं? अबे तो भूसवा हम बेचे चाहत रहे, लेकिन अब ना बेचब। का कइ लेबा, ना बेचब हम तो। अरे भौजी, काहे गुस्सात या? भूसवा अगर हमरे हाथे बेचबू ना, तो तुम्हें ऑफर में लिपस्टिक और फेयर लवली ला के देबा। तोरे लिपस्टिक और फेयर लवली कुकुर मुते। हे देवराऊ, ये देखा हमका छेड़ता। का है भौजी, बतावा? देखा ये हमका कब्बे से परेशान की मन कर इनका काट के फेंक दे। अरे भौजी, तू का हमरे रहते इनका काटे के जरूरत ना है ना, हम इनका अपने लठिया ला पीट के मारी डाउब। रुका। No, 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 no. Radhe राधे दोस्तों, तो कैसी लगी ये न्यू वीडियो भूसा की दलाली? तो कौन सा पार्ट सबसे अच्छा लगा, कमेंट करके जरूर बताएं और अपने दोस्तों के पास जरूर शेयर करें। मिलते हैं आपको नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राधे राधे।